अब रोए का फायदा है बुधई भइया, तुहैं तो देखे संताप है हमें। का बताया जाए, कितना तुहैं समझाएन कि एकरे सारे बंगाली डॉक्टर के लगे न जाओ, लेकिन तू नाहीं मानो, मारो आपन जिंदगी महरूम कर डारो बुधई। अब हम का करी, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है। कौनो राह हेर लियो बप्पा, नाहीं तो हम माहुर खा लेब, रामो राम कसम खाए कहित है। गंगा गौरैया उठाइत है कि हम रहब नाहीं यह धरती पर, कोट करने नाहीं रह जाब, का बताए जाइत है। कौनो राह होत तो बताइत न भइया। तू एक काम करो, आपन झोरा झंखड़ी उठाइ लो, अयोध्या के लंग चला जाओ, वहीं बैठ कर प्रेम से कल्पवास करो। आत्मा का परमात्मा से मिलाओ भइया, कम से कम एक लोक तो सही कइ लियो, यह लोक में तो मारे आपन जिंदगिया तो चौपट कइ लियो। यही से हमार कहा मानो तो अयोध्या के लंग कूच कइ जाओ सोझाए। मने तू छठिया वठिया तो नाहीं गए हो नास बने के, हाँ? हमार जिंदगिया शुरू हुए के पहलवा खतम होइ गए, और तू कहत हो जाई अयोध्या में कल्पवास करी हम, हाँ? ऊट पटांग ना बोलो दादा, का बताए जाइत है, नाहीं तो बहुत बुरा होई है। जवन कुछ होई तवन तू देख नाहीं पइबो, का बताए जाइत है। अरे मरकाहे काका, ई बुधई भइया का का होइ गए, हाँ? अबहीं कल्हिया तक नर्रान घूमत रहे हमरे सथवा, आज ये बियड़ कैसे होइ गए काका? अरे उघारू भइया, का बताइ दी, सब चौपट होइ गए, बिलान की चापर होइ गए एकदम। ई जौन चौराहवा पर बंगलिया डॉक्टरवा बैठा था, सार चपरहा चांडाल, वही के लगे चला गए रहे दवाई खातिर। यह सार आज तक हमसे न बताइन कि इन्हें कुछ समस्या है अंदरूनी। या गए रहे वसे ऑपरेशन करावे, उ सार इनका नसबंदी कइ दिहिस हो। बधिया कइ डारिस इन्हें जवान जहिल मनई का। अब ये आग परा है, नानी के नाव लइकर रोवत है। अबहीं महीना भर पहिले इनका गवन आया है। हमरे तो कुछ दाहिन बाँव सुझतै नाहीं है, समझ में नाहीं आवत कि हम का कही, केका कही। बा काका, तो वका खाती तू काहे इतना लोड लियत बाटो? उघारू कौने दिन रात खरती बाटे गाँव में? बताओ हमैं का, जैसे हमहू और बुधई बचपन से लइके 12वाँ तक यक्कै स्कूल में पास भयन है, यक्कै चड्ढी में घूमे हन, यक्कै थरिया में खाए बाटेन, तो हम कहिया कामे आइब काका? बिल्कुल टेंशन लेबे न करो, रात दिन सुबेरे संझा जब मन कहे तब याद करो, खटाका हाजिर होइ जाब, यन्हा बिल्कुल चिंता करे कौनो काम हइये नाई बा काका। हे उघारू, अरे चला जाओ ना, एक बार मुड़िया काट लेब तोहार। हाँ, ये ससुर नहीं का हमरे घाव पर नुअन छिटक, भाग गयो कि नाहीं तू ऐसे? भागो जल्दी, भागो ये। बुधई भइया, तू एकदम बौराई गए बाटे का? जब तू केथू करम लायक नाहीं रह गए हो, तो आखिर केहू न केहू तो तुहें सहारा लेहिन का परी। बिना हर्रै फिटकिरी, बिना कौनो मीन मेख मेहनत के, साफ है साफ सामने से तुहें ऑफर दे रहा हूँ। और दूसरी चीज, लड़िकवा चाहे जेकर हुए, बाप के आगे तोहरे नौवा तो लिखा जाए, यका काहे ना सोचत हो? बहुत जल्दी में जवाब न दियो, दो चार रोज ठंड धइ लियो, सोच लियो यका, ओकरे बाद हमसे तू कहो। हम केहू कानो कान खबर नाहीं हुआ देब, हमरो काम होइ जाई, तोहरो होइ जाई। गरमाओ ना, ठंड दिमाग कइ लो तनका भर। बप्पा, अरे तू देखत का हो? उठाओ, फरुहा उठाओ, का सारे के मार दिए, यहीं मैं जाई। ये देखो, यह सारे का हमरे रहता है, हमें ज्ञान दिए चला है। भागत काहे नाहीं सारी मोहरा पर से हमरे हो? उघारू, काहे नहीं भाग जाते हो यार तू? एक तो हमरे मूड़े विपत परी हो, ऊपर से तू मौज ले आया है। भागो जल्दी, भागो जल्दी यहाँ से। इसे काका, हम हन बड़े परोपकारी मनई, बहुत नरम जीव है हमार। तुहैं तकलीफ में देखेन तो कहेन लाओ मदद कर देने, हमार का गर्ज परी बा बिना मतलब बीच में पड़े का। रहे चाहे उछिन्न होइ जाए, मैं हियाँ हम कहूँ घर छावे आए ना, जाब तो होइए। मरकाहे काका, जब से हम बुधई के तकलीफ के बारे में सुनेन है ना, रामो राम का बता दी, हमार आत्मा रोवत है, करेज फाट गए एकदम से। खाना खात रहेन, थरिया बहाय दिया ना, सोझे तोहरे घरे आयन है। का बताई काका, तोहरे ऊपर तो रामो राम गाज फाट पड़ा। हाँ पांड़े बाबू, मैं देखा यह दैव का अत्याचार। बुधई हमरे घरे बड़ी मान मनौवल पर 72 देवखरा पूजे के बाद जब हम पूरा 10 साल दुबई जाए के रहन हा, तब पैदा भय रहा। बहुत मेहनत परिश्रम किहे के बाद यन्हें पायन रहा। अब हो देखो, यनका तो पूरा अब निर्वंश हो जाई, हमें लागत है। हमार कुछ बुद्धि विवेक काम नाई करत बाय पांड़े भइया, अब काउ कही। मने 10 साल दुबई में रहो तब तोहरे घरे ये पैदा भये, बताओ। बड़ा मेहनत किहे यन्हें पावे खातिर तू काका, लेकिन चिंता न करो, गजोधर पांड़े के रहते यह गांव केहू के साथे कौनो अत्याचार होइ न पाई। हम बुधई भइया के आगा पाछा सून नाई रहे देब काका, चाहे एका खट्टी जवन कइ डारे के पड़े। गजोधर पांड़े के इतना लंबा अनुभव कहिया कामे आई, हम कुल कुल अनुभव पूरा इस्तेमाल करब, जीव जांगर खोइ देब एका खट्टी। अरे भइया, जौने चीज की कौनो राह हइये नाई, वह तू कैसे राह बनाए देबो बाबू? हाँ, छोड़ देउ, रह देउ, झूठा हमें कौनो उम्मीद ना देखाओ तू। जाओ काका, तू तो बड़ी जल्दी हिम्मत हार जात हो। जैसे तू अबहीं अपने मुँहे बतायो है कि हम 10 साल दुबई में रहेन है जाए कर, तब बुधई भैया हमरे घरे पैदा भए हैं। तब यही मेर कुछ राह यनहू के डंडियाई। बिल्कुल तू लोड अपने दिमाग पर लेबे न करो। हम जल्दिए कौनो न कौनो ब्रोकर बुलाए के जौन दुबई पठवावत हैं, उनके पैसा कौड़ी दइ के, चाहे हमें अपने जेबी से दाम दिए के पड़े, इनके फटाका लगवाई थे वीजा, इन्हें पठाई दियो दुबई। 10, 12, 15 साल जौन इन्हें रहे के तौन रह लिहे। अब यहर हम पूरा जतना गुनिया, ओझा, ज्ञानी, डॉक्टर, अंगाली, बंगाली, सबका हेर के इकट्ठा कर दिया, चाहे का खर्ची सारे 10-5 लाख रुपया खर्च कर दिया पड़े हमें। बस साल 2 साल में फट से तोहरे घरे खुशखबरी आई जाई, ओकरे बाद आपन दुबई से चला अइहैं बुधई भैया। नाहीं पांड़े बाबू, जैसे पुरान ओझा गुनिया जौन रहे, वह सब मरि वराई गए भैया। अब नइके वालन पर हमें कौनो भरोसा नाहीं बाय। हमें नाहीं लागत कि वह कुछ कर पइहैं। जाओ काका, तू यार वो निराशावादी आदमी हो। अरे उम्मीद रखो, उम्मीद कौनो कीमत पर नाहीं छोड़े के चाही। अब गजोधर पांड़े के इतना लम्बा अनुभव है, कम से कम अपने जिंदगी में पांड़े जी एक दुई नाहीं, 1000, 2000 किला फतह किहिन है। तो उ कुल अनुभव कहिया कामे आई? वकर कुल का इस्तेमाल कई के कौनो न कौनो राह निकाल दियब हम। खाली तू जस बताई थे वैसे करो बस। अरे पांड़े भैया, यही हमरे बाप हुए सारे गुड़ के बाप कोल्हू। हम जैसे 20-21 साल के भए ना भैया, तब से इनसे कही थे कि हमार ब्याह कइ दियो, कइ दियो, कइ दियो, मने हम रटन रह गयन। ओकरे बादो ये हमार ब्याह नाहीं किहिन। 32 साल के बाद हमार ब्याह भय है। मने जब पहिलन होइ गए हुआ, तो काहे दिन देखे के पड़त हमें? तमाम रोग हो गया हमारे देह के अंदर, उसी सबके इलाज कराने के चक्कर में हमारा डब्बा बूड़ गया पूरा। यार बुधई, कहाँ से बतुआत हो तू? अब जवन भय तवन होइ चुका है, वहाँ कौनो परिवर्तन संभव नाहीं है भैया। और जवन समस्या से तुम जूझ रहे हो ना, वकर हल खाली गजोधर पांड़े के पास है। तू हमरे ऊपर भरोसा रखो, साल 2 साल के समय दियो, सारा टेंशन ओराई जाई हमेशा खरती। जब गजोधर पांड़े के गांव में रहत यही मेर के समस्या केहू साथे होइ जाए, तो जिंदगी अकारण है हमार। पहिले बिल्कुल लोड न लियो, खाओ पियो मस्त रहो। हम दुबई वाले दलाल से बात करी थे, खट दे तुहें दुबई भेजवाई थे, बाकी सारा काम तू हमरे जिम्मेदारी छोड़ दियो। अब तोहरा एकमात्र सहारा है पांड़े बाबू, और तो केहू हमें मिलबे न के समझाते यह मेर के। बताओ, यह आखिर वह भाई जौने चीज के डर रहा। हम पूरे गांव के मनइन का 100-100 दफा समझायन कि ऊ ससुरा बंगाली डॉक्टर केथू करम लायक नाहीं बाय। खाली बेवकूफ बनावत है, चाहे जुकाम होए, बुखार होए, कुछ होए, कौनो मर्ज होए, ओकरे कुल मिलाए तीन चार ठो डिब्बा रहा, वही मा से मिलाए के खड़िया मिट्टी से उठाए के दे देत रहा, और गांव भर सहायता पाए के वही लगे जात रहे। यका खरती हम बहुत बहुत दाई कहन, लेकिन केउ गांव भर मान्यो भर नाई। अरे वो तो कुल हइया है, लेकिन आदमी का कुछ अपनो बूझ विचार लगावे चाही। जैसे बुधई भैया यतना तो कम से कम समझदार हइया बाटे कि जे फोड़ा फुंसी के ससुर ऑपरेशन करत है, तेकरे लगे गए आपन पूरा हिसाब किताब सौंप दीन। मने यन्हे यह मेर के चाहत रहा, यतना गवा गुजरा ये होई गए। सारी गलती हमरे हिसाब से तो नहीं बुधइन के बाय। अब डॉक्टर का बताओ, 20-25 लाठी मार देंगे, वसे ज्यादा मार दे तो मर जाए सार, तो वह आफत हो जाए एक ठो जिंदगी भर का खरती। अरे तो काहे तना बात बढ़ाए हो तोहरे सब? जब हम हर चीज का हल निकाल देहे बाटन, तब एमहन टेंशन ले वाली कौनो बात बचबे नाई के है भाई। बुधई भैया का हम टिकट कराए दे बाय दुबई का, फटाका जाए दुबई, प्रेम से वहीं खूब मेहनत करें, जैसे इनके बप्पा किहिन रहा। अब यहाँ हम अपन तमाम ओझा गुनिया का बुलाए के पूरे इलाका भरे के जवन कुछ जरूरी होई तवन कुल करब। जब तक बुधई दुई से तीन नाई होइ जइहैं, तब तक सांस नाई लेब, का हम कसम खाए कही था आ जाए। हाँ पांड़े भैया, अब तोहरा एकमात्र भरोसा बाय हमें यह धरती पर। जब तुही कुछ राह निकरबो, तबे हमार राह निकसी। जब पांड़े जी मोर्चा थाम ले हैं, तब तो कौनो टेंशन वाली बात हइये नाई बाय बुधई। तो बिल्कुल निश्चिंते जाओ दुबई, और पांड़े जी हियाँ सारा कुल फिट कर दे हैं, बिल्कुल टेंशन ना लियो। पांड़े बाबू तो सही महिया साक्षात दयु होई के आई गए बाटे हमरे मुहारे पर। हाँ, हाँ, बेमहन कौनो शंका, कौनो गड़बड़ गुंजाइश नाई है, मैं काहे बाबू।